ई चूल्हवा कैसे बरत है? लाइटर लगावत ही, जरतइ नाहीं न। लाइटर से थोड़ा जरत माचिस से जलत है। माचिस जराऊ, जरतइ नाहीं, पता न का ओमन डाले। झिल्ली से जरत है। जो सपोर्ट कर। मरचा क पेड़ बा, बढ़िया बा, रोज होइ जात है, इतना महंगा। हे अम्मा, काऊ बने? का बने? जवन रूखा सूखा होइ जा, पतोहू बनाई ना आवा। सब्जी चावल बनाई दे। हाँ, दू रोटी पोई दू, जानत हूँ ना, डॉक्टर हमें भात मना करे बा। हाँ, रोटियो पोई देबै। हाँ, अउ ओनहु से काम करावा छोटकऊ से, तू कहियल काम करबू? छोटका कहत हन, हम काम ना करब, चूल्हा पे खाना हम ना बनाउब, गैस पे बनाउब। ई कवन बात भा? जिंदगी भर गैसे बनाए हइन, सीखिहीं ना, जनिहीं ना कि नून तेल कहाँ रखा बा। बिहान के तू बीमार बीमार होबू, हम होब त के देखे? त और का अम्मा, कहत हई चला फूका चूल्हा, कहत हन हम ना फूकब, हम करिया होइ जाबै। जा कहा कैसे ना फूकी, दुनो जने मिल के बनावा। ठीक। का अकेले तोहरे नाम लिखब का जिंदगी भर? ठीक बा है। अउ अपने लड़कियन तैयार करके स्कूले भेज दे, जाए पढ़ाई। आजकल जमाना में पढ़ाई लिखाई बहुत जरूरी बा। सब झोलई छपिहीं, तोहरे भतारे के नाई फरसई कुदार सब करे। हे महारानी, उठबू? हे महारानी! का हवा सो माफत का जात, तो ना दीदी मिले सब अघाई जाई। का अघाई जाई? अघाई जाई। चला खाना बनवा। हम ना बनाउब चूल्हा चूल्ही पे खाना फाना। काहे के, तार बाप भराए रहा का? भराए तो रहा, देव रहा कि सिलेंडर भरा। तब कई बाप भराई देता हर ना, तब दादा बनवा। सिलेंडर ही भरवाए का? शादी के समय तो काहे क्या हो तू, तब जाई हो तू, वहीं रही हो तू अपने घरे। हाँ। का करे शादी कइलू? हम का तार बूढ़ा मरत रहन शादी करे बिदु। बूढ़ा मरत रहन। बूढ़ा लियाई हन शादी के बनवाई खियाई बदे, पसराई बदे नाई। हम बनवाई खियाई वाली पतोह तो नाई है। तब का करे वाली हऊ? राज करे वाली हऊ का? हम आराम सोवई वाली पतोह वही। हाँ, चला मने तार खाना बनवा, नाई तो मैं बताऊ तो है। हम ना बनाऊ। बनाऊबू कि नाई? नाई। अपन बनवा नाई तो मऊ ना बनाऊ, समझू कि नाई? मत बनावा, बूढ़ा के बनाई दे। बूढ़ा काहे बनाई ही? तू बना। बूढ़ा को बताऊ ना, गैस नाई भरवाई पावत। बताई दे। हाँ, चला। हाँ, आवा। आवा तू, आ। हाँ, आई। तो अम्मा, तू हमें खाना बनाए कहू, हाँ? का भा पतोहिया? नहीं के खाना बने, कथे ना हम ना बनाऊ खाना। हाँ। आराम से सोवत अहिन। बनैल न पतोहू। चूल्हा के बनाए? इन बड़ा मुड़े में ले चली आ, इन बौरान रहे, हमहू बियाह करे बिदु। बता रे बिदु, वो इतना अच्छा पक्का रहता, ये कहाँ देखा था, माटी, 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 माटी। और देखा घड़ा मरा है बाटे। अरे पतोहिया, कुछ दिन सबर करना, कुल सही होइ जाए समय के साथ। आग लागल है, कुल समय सही होइ जाए। 3 साल से कुल समय इस साल सही होता। हमार भतार 1 साल में 1 लाख रुपये कमाई देत, का करत हू तू, कौने बिल में डालत हू? खर्चा ना होत पतोहिया। का खर्चा करत हू? रोज पनिया दाल उघे रहत हू, और का बनावत हू? वही दाल चावल, वही दाल चावल। देखा। तबे जल्दी रहो बुढ़ाई गए, हम औलाद बुढ़ाई देबू जल्दी। खाए बदे ने पैसा जहाँ से आवे से ना कमाई के भेजे से मन से दुने कुल बिटिया के उठाई देवत होई, तबे ना अटत आई घरा में। बिटिया का कराई देबै? दूसरे के धन ले हमार बिटिया रानी होइ जाए का? नहीं, रानी ना होइ जाए। आई तो इतना गड्डी नोट दे दू हमार भतार के कमाई देखे नहीं रे का? तोहर कनवा में झुमको उठाई दे दिन, हम कुल देखी थे इनकर चालाकी बूढ़ा के। अरे वो 2 दिन अभी दे खाली पहिने बिदा दे रहे, हम ऐसा नहीं आई। सबर कर, जैसे ही पैसा होए गैस भरवाए दे, तब तक गैसे बनाए। कहिए पैसवा होए तोहरे पहले बतावा। हाँ, नहीं बताई दे, कुल आ जाए बताई दे। गेहूं झुमको तो तीने भी दू दी हुआ, 3 साल हो गया, आज तक ना दिन वो बियाह होई तले हैं दीदी के। लेब, लेब ना, उसी का पहिने के तोहे का ना भवा दे। दई दिन, दई दिन त अच्छा दई दिन, नहीं पहिन लेइन दई दई। पहले सुन बे, गेहूं वहूं भवा, अगर बेच देबे, पैसा आ जाए, गैस भरवाए देब, तब आराम से गैस से बनाए। उल्लू बनावत हो, गेहूं तो कहीं बेच दू तू। थोर के बेचे रहे पशुहार खरीदे बिना। हमसे झूठ जिन बोला कर, हम कुल देखी तार चुगली, बस देखन तू सन मारे रहत हू। का अम्मा, ये कुल सुनबू तू? का करी, ज्यादा चलन ना, तुहुक निकाल देबी ही से ज्यादा पगला। आ देखा, का थन तुहुक निकाल देबै। के का निकाल देबू? तो का, ये तो हमसे अगली आई दे ये तो। हम तोके निकाल देब नहीं घरे से। कैसे निकाल देबू? अब यही करत जाबू? एन्हे अलगी, नहीं, वही जाऊ मतलब, बिटिया की ये एन्हे अलगी आई दे घरे से। का करई अलगे होबू? जितना एक कौनो सुख मिलत है? चल, चूल्हा फूकी का हम अपन आँख कान फोड़िए बे जवानी में अपने। कवन काम कई दुहू? अच्छा, सुख हेरा तहू, हाँ। बोले दे, ये कुल काम करत है। काऊ करत तू काऊ कई देथू? काऊ करत हू बतावा? कुल इहे करत है। खाली हेरत बर्तन चार ठे माजी, चार ठे सौती भी रख देही, का करत ही? सहित करत ही। देख अम्मा, हम आधा कुल बर्तन माज ले, एक हाथ छूट जब बिटिवा आवत है, जब तार बिटिवा आवत है, तू का करे, कुल बर्तन माज जात, वो भी तनी सौती भी तू छोड़ देवा कर अपने बिटिवा के, ता तो कुल रगड़नी अबू, रगड़वाऊ ना अबू, हमर बिटिवा वो मत रखतई। तो हमसे पटियइती का तोहई सबे के? हमरे से ज्यादा धकस बा। हाँ। हाँ। जातुन बिटिया किहाँ ना तो ना जातु बिटिया के। बिटिया रानी बन के रहे जब आए, हमें सब मड़ाम रखे अहिन। बिटिया के रजवाड़े घरे करे अहिन, हमें लिया कि मड़ाम मुड़ी में तो घुसे तोहरे बाप घर देखे रहा, काहे हो तू रजवाड़े घरे, तोहरे बाप तो भी यही देत। ऐसी बनी तब ये का बोल तो तू हमार हाउ वाला घर आई राजा की ना आई। हे अम्मा, पता लग जब यहाँ मड़हा में। तब बियाहवा कई दू। अरे का कही का, हम जानत रहे का नकचढ़ी निकले ई। कर हम कराई नहीं पता रहा मड़हा मुड़ी में रहब हम। नहीं, इंद्र के परी वाले घरे में रहबू। इंद्र परी वाले पक्के में रहती, जहाँ देखा तहाँ छिनार माटी, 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 माटी। नहीं, पक्के में डोली। मटिया तोहरे मुँह में जाता। रच्ची के खाई ले तुम ला, खाई ले। मटिया मुँह में जात हमरे, तोहरे जात होई माटी। का कुचात हो, का बताए, का डोका खाऊ ले होबू। बताऊ, अगर तै काम न सीखबे बिहान के एकर तबीयत ओबीयत खराब भा, हाँ। मान ले नैहरे चली गई, कैसे जनबे कौने डब्बा में नून बा, कौने डब्बा में हरदी बा, बताओ। ऑनलाइन मंगा के खाई ले पिज्जा बर्गर। अरे मोरे ऊपर पर ये तू सुबह। पिज्जा मंगा के खाई ले ही। पिज्जा शंकर मोहना बम्मा हो। और हमरे का? लगे शब्द नाई ने बोले भी दे, का बोली? हाँ, जब कुल तू जर नहीं हो तो का करबू शब्द बोल के? नहीं। का बात हो रे पास? बोले पर बात झगड़ा ही होए, तीत होई जाब हम। बोल तू ना, का तीत हो जाऊ, बोल तू ना। बोला, का बोलबू? का बोलब? हाँ। बोले ना, कुछ छोड़े नाहीं है, कुल बिटिया उठाई उठाई दे देबू, मार तोरे गहना गुरिया रखा बा। अपने बिटिया के दे दे, तो उन्हन का फाटता। कन्नी का बिटिया के उठाई दे दे, बड़का बिटिया के हरवा ना मिलता। तहार हरवा उई धरत बा बक्सवा में। अंकरे के करे? धस गयो भाई। के करे? हमरे और के करे? जा लेके आ ला। द चाबी तिजोरिये के। तिजोरी के चाबी नहीं, नहीं, जिन दू। अबे। हम लेब, तू का करबू? हम तिजोरी मालकिन बनब। ई त पढ़े लिखे बाटबे ना कि अभी कुछ मांगे तुरंत उठा के पैसा दे दे। अच्छा, पढ़े ना आइबा? ना। तू बहुत पढ़े हऊ? हाँ। 21 पहाड़ा सुनावा। 21, 21, 21 दूना 42, 21 तिरिका 63, 21 चार 84, 21 पच्चे 105, 21 छक्का 126, 21 सत्ते 144, 21 अट्ठे 168, 21 नौ 189, 21 दाम 210। अब हमसे पूछे तनी के 21 के? अम्मा, हमरे नाई आवत। 20 एक सुनाई दे। 20 के 20, 20 दूनी 40, 20 50, 20 संग 60, 20 सौ 80। ला, बहुत पढ़े लिखे ना, अनपढ़ गवार। दुई के आवत है, दुई के। दुई के दुई, दुई दूनी चार। और मुझसे का चार? का है का अम्मा? बोलत है तू अम्मा? हमरे बड़ी हँसी छूटत है। माने के पड़े रे, पढ़ी लिखी है, चुटकी बरे खाए, लेकिन 21 तक पहाड़ा आवत तो का। और का पढ़े लिखे है। तबे पिज्जा बर्गर मंगा के रोज खाई थी ना, तो वही भल भला ये दाल खा, रोज गढ़ा में के पानी है। इतना बेइज्जती ना ठीक बा पतोहू। हाँ। मिलजुल के कई ले जा, जा चूल्हा बनाई ले। हमार रानी घंटा हम चूल्हा बनाम ने पूरा फूकी गाँव में जाई के। चूल्हा तू बनाई ले, अगर तू बनाई लेबू तब तोहे तिजोरी के चाबी देब। हमें ना जान चुराई ले तिजोरी के चाबी, रती सो जा, मुड़ी काट के लाई लेबे ता, तहार रत की रात। ले, मुड़ी काट के तिजोरी के चाबी ले ले ही। तो हम पीछे आए बे, लेकिन देखू तोहन के नागिन डांस कराए के निकल ले। और तू ना मांगत रहबू, ऐसे कटोरा लेके भीख मांगबू। हाँ, हम भीख थोड़ी न मांगब। तू चालाकी मांगबू। देखावा, चालाकी। तू मांगबू कटोरा लेके, जब तिजोरी चाबी कौन चालाकी देखाए? आ घुसरी घुसरी पता न कौन पतोह लिया तोरत मानी करी निकरी। तो से तो निकल बाटे, तो इतना बड़ा मोले हऊ। अच्छा, सुअर पतोहिया, अगर कुछ हमका समझत हो, तो जो चूल्हा बार कहीं बनाई ना आओ पतोहिया। हाँ, बना ले, कुल गहना चोराई ले बुढ़िया के। हाँ, बना देते हैं। कुछ नहीं, बना देते चूल्हा पे ना। बहुत अच्छे से बनाम ना, खूब स्पेशल। ले। देखत रहे, मुँह से दवाई ने नाई दे, साफ हो जात। कहा त है ने, बनाई लेब ने, गहनो लग भाग जात है। देखत रहू, तबे त चाबी तोहे दे हई। दिमाग लगाऊ, इनाक पगलाई के कतौ धई देई। हम अपने काम ले रही थे, अपने लगे। सही करत कहूँ धरे ना। जा देखा, हे अम्मा, हाँ। ई चूल्हवा कैसे बरत है? लाइटर लगावत ही, जरता ही नाहीं ने। लाइटर से थोड़ा जरे। माचिस से जलत है। माचिस जराऊ जरता ही नाहीं, पता न का ओमन डाले। झिल्ली से जरत जो है। सपोर्ट कर। एकरे सहुरे नाहीं, कन्नी का चूल्हा खाना बनावत रही, गैस से। तोप ले। तोहार एक ही सड़िए जराई दे, तब उ ना जरत है ना की। और इनकर एक ही साया। करे ते साया वाया जराई भे। सड़िए जराई दे। जरी का करी? अरे अम्मा, कहाँ से इनकर जराई ले? अरे काव काव जराई दुहू? अपने आदमी एक तो नाई फूक दुहू बर गया। अरे ओकर चड्ढी तो ना जराई दे, वहाँ नहाए के मांगबो करे। जो देख पगली नहीं। इतना कुल कपड़ा जराई ना जेकर जेकर रहा। हाँ, जो रे देख पहिले। हमार तो कुल अलमारी में बा। ई पागल है, आधा दिमाग का है। हे अम्मा, तिजोरी चबिया कब देबू? कहाँ रे, ओहर भगे घरे में, रसोइया में जो। पगलई है का एकदम ही? तुरंत लियाई हुआ, घुसरी, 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 घुसरी। यहाँ आओ। कहे है सम्हारे बिना एका। हे, यू जराई दी क्या अम्मा? का रे, घरे में भागत है? हे, केकर ब्लाउज आ, जराई दी क्या? पागल हउ का, बान्हे आई पेड़ न? कुल जराई दे, हम जाते रसोइया में, चला। हे, लिपस्टिकिया केकर है? हमार। चला आवे। छी, उनका ये मुँहते ना हो क्यों? एक त छिनार नहीं है, कहूँ बनाए ना, ये चलिए चूल्हा पे खाना बनाई। और कैसे? अरे बाप रे, लकड़ी है कि लकड़ा? एमन इनकर लोअर ओअर डाल दी क्या, जरी जाए। ई कहाँ गई हमार लाइटर? दीदी बोलाई का नहीं बरता। दीदी, ए दीदी, मरी गई। ए, देखा ना बरता, देखा ना बरता, या। एकदम से पागल हउ का, लाइटर से थोड़ी न बरे। तब कथा से बरे? इतना बुद्धि नहीं, माचिस ले जरावे। हे, यू जराई दी तहारू बट्टो बट्टो कुल। ऐसी बढ़िया अपने मनसेधू जराई दे। मनसेधुआ? तमार दुल्हवा कैसे रहे? कपड़ा। कपड़ा का होए? रखे त हई और जलाई दी। हाँ, जलावे। सहूर नाई कुछ। बुढ़िया चिल्लाए त ना घसी बरत है। हमें का कहत हू, जलावे तू। ये देख ल, कहाँ बरता है ये? पागल हू का? ऐसी बरे थोड़ी ना, माचिस से बरे। त कहाँ माचिस ये बा? यह बा। यह बा। कपड़वा निकाल दे तूने। त का जराई देब? झिल्ली जराई ले, कपड़ा निकारा में बिगड़ी ही। हे जेठौत, पैंटी जराई दी क्या, सही रहे? ऐसे बढ़िया अपन धोतिये जलाई दे तूने। अन्नी नी धोती बड़ी आई है। हाँ। हे जराई दी धई लेना। हाँ, धरावे। कैसे खोल जात हूँ? ओ, जब बनवे के नाई सौर तब का आई हऊ? ये तो नाई बात है ये। इतनी गर्मी चूल्ही में, तिजोरी चाबी न मिले। ई आग जरत है, पहुँचत है ये पर। लकड़िए लगाबू का बात तोहरे मोहना मन जलाई दे क्या? खाना बनवे बैठी हैं, हमारे सबके खाई जुड़वाई दे ही। जुड़वाई दे, जा बनाई ले, जा तू, जा। हाँ, बनाई ली तब। हाँ, बनाई ले। ये तनी सागे में का होए? एक तो छिनार और कुल आग ही आग बा, भूत ये अब कैसे बारी? ऐसी ने बारे लाइटर वैसे अपने बराई लेत है। इहो सुनाई पड़ता, अब कैसे बारब हम? ए पगली, खाना वाना मिले? खाना नहीं, गड़िए मगजी चुआ देबे, ज्यादा बोलबा त। खाना, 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 खाना। त छिनार बरता ना, पता न कौन लाइटर है। अरे तोरे घरे वाले गैस दे रहे, उहे बारे होते। बूढ़ा त चुकाई नहीं भरवात है इनका। बहुत बोलत है। कितना से बारत है? लाइटर से। कहाँ रहे तै? बाहरे मेकअप करत रहे। बहुत सही। बार बार। आज लागत खाना बनाई न हुए। ज्यादा बार मोहना ठूस देबे, ज्यादा खाना, खाना, खाना करे यहाँ। बोलत है त यहाँ बरतौ नाई ने। हाँ, आज बढ़ जाए, सलइये धई देत है। एकर काम नाई, लाइटर इस बार। मोहने बार दी क्या तहार? पगलाई करत हन। लोरा बारी तहार। के करा? हमें देख और अपना देख, नान खाए, तब तो बहुत बोलत है। हम नान खाए तो फिट फाट है, अपना साइज तो ने भरता है, मोन नाई ले जाई। चला, बनावा। तब खनवा कब ले मिल जाए? नदी के आड़ू नाई कहा था, चली परदेस घुमाए दी। तू ऊपर पर अइला है, यहाँ ये चूल्हा बरता ही ना, हटा यहाँ से लइके कुल। हाथ करिया होई मार। परदेस नाई कहीं पता है, मेहरी चले घुमाए लियाई। परदेस जाबू? और का? सही कहा था। कौनो के लई भाग जाए, अले। ये चूल्हा ही नाई बरता है। इसी बार। यूज बार था ही नाई बरता है। या, टूट गई। बुलाए ले भौजी के। हाँ, भौजी तो पटावा तो बुलाए ली। सो जा तने एक आध दिन लइके। सोचत नदी के आड़ू नहीं ते। सोचा करी इनके। चिपक जा। ए भौजी, इन्हें सिखावा करा, कहाँ रहू तू? चिपकत का हमारे या भतारे देखा से। लाइटर। तू चिपक जा। देख तू ना। इनसे सीख ले, तोसे पहिले आए रही। माचिस। तबे बूढ़ा सा घुसरी घुसरी बाटे। बनवा जा, हम आवत हई। माचिस तो फेंक दे है। माचिसिया चुकाई ना है, कहाँ से बरे? रही अबे। कहाँ गई तब रही? माचिसिया कहाँ बाटे? एक तो लाइटर मार बरते ही नहीं काम। का भा रे? तू पीछे पहुंच गया बूढ़ा। ढकेल देबू का बूढ़ा? लाइनिए लाइन से गुजरे चली आवत हन चापाई बिदु। का बना दे, भात होई के का? हाँ, ले खाई ले। ले खाबू ला। खाई ले। अगाई जे खाई के। बूढ़ा। इनकर देखा, आगी लाग बाटी, नुकुरियन चौकत आई लकड़ी, इस खाना बनाए जाती। नुकुरियन चौकत। अरे बजार हम कहीं निकाल ले। निकलवा ले आ तू छोटकी से। तोरे मुर्गी पाता ढेर होए, दे, दे। मारे में कंटा अपने पलट जाबू भाई से। नुकुरिया मार डाली है तो चल दे, हर पीढ़ा दे। पीढ़ा ना से बैठे। ओहो, सास है लेकिन कौनो अदब नाई ने सासू पीढ़ा आए दे। नीचे बैठ जाबू त का हो जाए? अब रत जमीन में लटबू बिटिया के बेटा बदल गए। चूल्हा के लगे उतई मान बदल गए। इनकरे खाना बने के सहूरा ही नाई बा आई है। रुका बूढ़ा काच खाना हम खियाई दे। चले खाई। अरे मोरी माई रे, बुढ़िया उठा। हाँ, अम्मा, तू ढकेल बूढ़ा रे। हाथ दे। अरे, का छोटकी? अरे। ए, तनी अरे, जेठाऊ त आइगन का मार? खाना निकरवावे में बहरान जाता, ओका देखबू? अरे, तनी खाई लेता ना। खवा सब अरे बेटवा देखा था, हाँ? अरे रोज लखा ले जा। ना, काहे बहुत मस्त बनाए बा, जा आज खा। आग बनाए है। आग बनाए ले। गड़िए लाल कइ दे, उनका बहुत खवासा बहन। अरे जेठौते के आगे मुँह नाई तो पावत है, माई भाई है। पावा तू सब सोई जा की। कैसे बोला? का हमरा पापा का करे ले सोवत हूँ। तू ज्यादा बोलबू, वहाँ लकड़िए चौक दे। तू तो हमरे मन से दुगलक सोवत तू, चल। नहीं, झूठ दे मोहन ज्यादा बोलबू त। ए, फालतू जिन का हवे? फालतू जिन बोला। पीछे हट। तो भला ले। सोवत है का? ए, नहुत कहा ताइन, हमरे मन से दुगलक चपकी रहत हूँ। चपकी रहत हूँ, हमरे भतारे के लइके। हाँ। तो का भा, आजकल देवर भौजाई चलत है उतना। कहो बेटवा, हाँ। ऐसे ही रही तोहार सब एक मेहरारू त कैसे काम चले? अब कैसे बताई, इनका से देखा है, मच्छर ही नाहीं बार पे आवत है। इनकर बाप इहो नाहीं सिखाएस। हाँ, खाली कुल लाइटरवा वाइटरवा फेंक दू, ई लाइटरे से थोड़ो जलाई करे। लाइटरवा फेंक दे है। ऊपर पर आला है तारा टवा, नहीं, ये बात तो नहीं आई। हमें लगा जब बारे सहूर रहे तब आई ने, कनी कांच पतोह लिया यहीं। बरिये बरिये खाना बनावत है ने। हाँ, बना। एक डाल दी। ई तेल है ने। पहले खोल के देख का गोमन। इही बिना पतोहिए तोका कही थे। मुंह से एक दवाई सूंघ ले, माई मर जियाबे। हाँ। ला सूंघ ला तू, ला। खाना बनवाए हो, सब सुंघावे हो मारे। हमें लागत है इनकर बाप कुछ सिखाना। किचन में मूसक दवाई का करता? अरे मूसक दवाई नहीं, नहीं लियाई रहन कुल डेब्बा, हम का जानी। हे, हमरे भैया के देहु त नाय रोहित के। इहे देहे रे पनिया में। हम सोची मीठ मीठ चीनी हो जाए। अरे छोटकी इतनी पगलेट है, मूसक दवाई दे जात है, तब तो वो बेचारा टपक जाए। खूब पीरी पहन घूमबू जवन है, ऐसे घूमबू गली गली उजर की साड़ी पहन के। जना भूत है ये का हम उजर की साड़ी पहन के घूमब? अरे भतारे मूसक दवाई खियावत हऊ। अबे इनका इहो नहीं पता बा कौन नमक हो, कौन चीनी है, चाहे जौने दे दे। हाँ, ई लागल ललका पाउडर है ने। पियरका हरदी हऊ। आँख हो ए, हगत है वही कलर। चुप। चाहे जौन आँख हो खोल के देख ल। करे जौन पूछा तू नहीं बतावत है। बताओ वो। बेटा हुआ मूसक दवाई दे दे है। सूंघा। अरे नुकुरियम डाल देबू का? ये बाप रे। हाँ छोटका, इतनी कमजोर हो, छींके से गिर जात हो। अब हाथ अरे उड़ जाई हवा मारे। अब हम सोचे तू हमार जेठौता। हम सोचे मार भतारा आई। का बताई तोके? बेटा, वो हमरे मूसक दवाई दे दे है। यही तो दे रहे, कहा था ई पनियम डाल के, कहा था चीनी पानी पिए। कुल बता रहे लौका तो सब। मनसेधू के तो साफ करवाइया हैं। मनसेधू साफ हो जाए, तू तो है ना। तोरी के ना है, इतना पागल है। अम्मा हो, मनसेधू मार नहीं, तेंका लेके रही हैं। तब तई कहाँ जाबे, ढोल पिटबे का गली गई? बताओ रे, का करे, ओका जहर दे दे का? पागल है का, ओने भतारे जहर दे दे। तू ओवर जिए, तू मर जा, तू तबाऊ। बियाह त कैलू कुल लड़कन के। बेटी भरू दे हऊ रानी की नाई। त अब जाए चाहे ना? और का, अबे नाती खेलबू का लइके चाहे छे? ले। बड़ी तेज बात है, देखा कैसे बोलत है, और ले सेवा करे इनकर। जितने छोट बा, उतना ही खोट बा। ए बेटवा, हमरे आधार कार्ड में देखा, हमार एक्सपायरी डेट त नाहीं आई है? ना निपुर यही बूढ़ा। ई त अम्मा देखा ना जहरिया है। हाँ, हाँ, हाँ। हाँ, बाबा रे। का फाने हाउ छोट का अम्मा? कमजोर बा, छींक देखे भाग। इतना जोर छिनका तक जाइए, भाग जाए मनइये। एक और छींके तो उड़ जाए था हम छते पे। तोहार देवरनिया तो एकदम जुजू भवा, ई तो गिर परा छींके से। ऐसी बनी जातन लोग ले। खाली पिटिर पिटिर बोला था। खाना बने ढेर मिठान हो बात। हम जाता ही अंदर। तिजोरी ये चबिये दे उड़ा तो ना, कब से परेशान भए तक हमारे दो तीन नींद अरे मोरे माई रे, खाना बनवा। तिजोरी के चाबी तब दे इतना जब दुई कवर दे तू। हाँ। तोहार तो आगे नहीं बेरता। हे, तिजोरी ये तोसे उठे। ए, तू है बाया ना, काफी उठाई ली है। ला खाई ले चावल। नून है। हार्ट अटैक आइए, मर जाबो। ए। नहीं, आयोडीन के ज्यादा मात्रा हो जाए बॉडी में हमरे। अम्मा पागल समझत हऊ का? हाँ। तोरे सास पागल के बहुत घुमावत है नो। एबीसीडी त ना आवे तोरे अम्मा के। एबीसीडी आवत है, जग जीत लेबू का? खाना बनावे सहूर ना तोरे। हे तनी दाल पक गई, पी के देखा ना कियो किया। आग बरबई ना की आग दाल पक गई, हाँ। धर देख। पी ले, दाली पानी पी ले। हाँ। पी ले, मोटाई जाबो तू। पी ले, तोरे दूध होए, पिए। जरा हमरे लड़कियां होइया जान दूध, दूध होए हमरे। ए। हमरे दूध होत ना तू ऊपर चली जाबू। ई कुल खप जाना तू। तो है ऊपर भेज दें तब करे दूध होए। दाल तो खड़ा ही बा, अम्मा कच्चे दाल पियावत है ने। तू पी लेता ना। हाँ, ना दूध होए ना। छोटका ज्यादा बोलत है बड़की पतोहिए सुर के। हाँ। का बूढ़ा, तू तो बहुत आगे हो। पतोह देख लू, तार भावई नाहीं मिलत है। ई आज बुढ़िए बचे न। हाँ, ले, अब ढोलो दादा निपुर जाबू। भले, वही खातिर भाग जाओ तुरंत तू। चाबी न लेबू? चैनी दे तू चाबी एक जगह, हाँ। हाँ। अरे। से वो उड़ जाता। ए, बक, अपने बिटिया के देबई। हाँ, मरद के कुल अपने बिटिया ही देबू। देखी का करत चबिया एका दे दे। चबिया ना, आग दे देबे, ये नहीं, ले ले। हमारा आई लनवा के का दे के लगाबी तू। ले, कुल एंकर लगाई ले, एंकर आग लागई जाए कुल। ए, तई तू चुप रह। आँखिए घुसरी घुसरी, मैं का भुसरी भुसरी। तोरा तो मुँह निकरी निकरी बा, कई दाई कही। बनारस, अगले जन्म में बनारस जन्म लेत रहू, कन्नी कैसे मेहरारू होई गयू। गलती तू तो अगले जन्म में का पता घोड़ा और ई जन्म हाथी होई गयू। देखा कैसे बोला था, देखा। जुबान देखा कैसे लड़ावता। एंकर भतार कन्नी कैसे लियान बे का। बुलाई दी क्या भतार, बस मिल ला। बुलाई दे। हिम्मत त ना परे। बोलाई दे। दिन दौरत ये रहती है। भतार एक देख के देवरे के अपने। जेठौते के लजाते ही नाहीं बा। हाँ, देवरस का लजाई। जेठौते के सिनेमा पे चढ़ जाई। हाँ, सोई जाई लइके की। सही कहत हो। धर रे, ए, लिया चाबी दे का। लिया जाता है। चाबी लिया। हला जेठऊ खा लेता ना पिसुआ। हाँ, तू आए हो घरो भर मारे सब। छुई ले जेठौते के। छुई दे ले, का करबू? या देखा, हिम्मत देखा। लतियाऊ दे तोरे बेटवा के। ए बेटवा, जा, तोहर ये घरे में कौनो इज्जत नाहीं है। अरे जाए दे पगले संगे। मर जाए तुम दोनों। आवा, चाबिया देई। जा चाबी दे बिन बोलावता। हाँ, तू बाहर निकला ना, खमचे तू बताओ, बहु करू। मटका माई जा, साहिन माँ जिंदगी ने, अरे, उ कुलोरिया जाता। जहाज भाई बाटे, लब, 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 लब करता। और का देखत ना है, एकदम चढ़ी जाता। हमहू के ना ला जाता अटै कुकुरिया। कि जेठौत बैठा हन, कम से कम नहीं ला जाई। उल्टा चढ़ी आवत हमरे ऊपरा। का हो देखत हऊ, भूखान हऊ का? दाल तो हऊ। कच्चा ही बे नहीं पी लेइत। अरे आग बरबे ना कि ये तो का पक जाए उ। पतोहू का आशा रही उपासा। कैसन तोन्हन मार करे है रे? ए, झगड़ा के है इनका भाई के? अरे उन्हन चबिये में मा चला। चला आवा चली। आवा चाबी लाई जा। कुल खर्चा तू देखबू घरे के। हम खर्चा बुदू ना लेत हई। काहे के? जब चाबी लेबू, जब चाबी लेबू, तब खर्चा कुल देखबू, समझू कि नहीं? जिनका नहीं लतिया देब, अम्मा हबो नहीं कहीं बच्चा ले। ऐसे ही लतियाई देबू। हला ला चाबी और कुल खर्चा देखू घरे, हम ना देखब कुछ। और ना दू फीट और होती ना राम मुत्तिन। वाह, अब त हम राज करब, बूढ़क लाते से मार निकाल देबै। कुल गहना लेब, इहो पागल है यहाँ हमार दीदी। चाबी दन्ना से मांगे, दन्ना से मिलू गवा हमें, मौज करब। केहू आवत नाहीं, निकाल ले। केहू आवत नाहीं। इही हुए। ए? हाँ! हम तो डराई के नतिया, हमरे गड़िया पीछे पीछे का लुक लुकाता तू? अरे तो का हेरत है? काजू बादाम खा के तू हेरत है? सोची रोमांस कैली, का डरात है इतना? हाँ। जनक केहू दूसरा आवता? हाँ, केहू दूसरा। गड़िया पीछे पीछे का लुक लुकाता हमरे? तब कहाँ कहाँ लुक लुकाई? कहाँ लुक लुकाई? हाँ जा, हम अबे नहीं आवत ही। अरे तब का जाए बिदा थोड़ो आए है। काव हेरत है वैसे? कुछ रखे है का ओमे? हाँ, काजू बादाम रखे, तू पहले जा निकल ले। काजू बादाम खात है। ठीक बा, आवा, वही वेट करत है ने। जा। अब जल्दी आओ। नदी के आड़ आई, डेरवाई दे, हमके कौनो आई के। यार, हमरे हार्ट अटैक है जब। ये तो सोना देखे लालच आता।